अरे, ये हमार पतोहिया है क्या? आ कइसे मुड़वा खोल के बैठी है? अच्छा, मेकअप करता है। एकर मुँहना हम कबहूँ देखे नाई ही। जाई देख लेते, आज बहुत बढ़िया मौका है। अरे का गजब का लागत है, एकर ओठललिया देखा, मन त कहत है एकरे ओठललिया से रोटी बोर के खाई ली। अरे ई तो एकदम चापाकल लागत बा, मन कहत है उहिम डूब के जान दे देई। देखा पतोहू रानी, अब हमसे बर्दाश्त नाहीं होत बा, अब हम आवत ही तोहरे लगे, हमार दिल जिन तोरू, अब हम आवत ही। अरे पतोहू रानी, का उठ गयो? बैठे। अरे नाही बाबू, ठीक। अरे बैठे। अरे तू ससुर रहा, हम कैसे बैठी? अरे काहे शर्मात हो, बैठे। अरे ये सब रीति रिवाज हमरे सबका जमाना में होत रहा, अब ई रीति रिवाज बदल गए बाटे। आजकल ससुर पतोह साथे बैठ के खाना खाते हैं। बैठे। हाँ बाबू, बतिया ठीक कहत हा, लेकिन तबो शर्म लागत थोड़ा बहुत। अरे शर्म क मारा गोली, बैठे। और बताओ पतोह, भले बाटू? हाँ बाबू भले ही, लेकिन आज काहे पूछत है इतना? अरे खाना वाना खाए लू कि नहीं? हाँ खाए वाले कब्बे। अच्छा, और कौनो कमी त नहीं है? नाही, कौनो कमी त नहीं है इनका। अच्छा, एक काम कर तू पतोहू रानी। हाँ बाबू। हमार ये गोड़वा बहुत पिरात है, रच के मीज दे तू ये। अच्छा ठीक है, मीज देते ही, जैसे बाप वैसे ससुर। हाँ हाँ, मीजे। ले तो मीज दे। आहा, अरे बहुत आराम मिलता है पतोहू रानी, बहुत आराम मिलता है। अरे पतोहू रानी, एक काम करा। का? रच का और ऊपर दबावा। ठीक है। हाँ, अबहीं का और मजा आवत बा। अरे कहत ही पतोहू रानी, रच के ऊपरा दबाओ तो और मजा आवत। दबावत है। कहाँ ऊपर मीज देई, कहाँ ऊपर मीज देई, बतावा? तू जौन कहे चाहत है ना, सब तहार मतलब हम समझत ही। तहार नियत हमको ठीक ना लागत है बाबू, सुधर जे, बतात ही। अरे पतोहू रानी, काहे गुस्सात हू? गुस्सा जिन, आओ बैठे, तोहका एक बात बताई। काहे बैठी बतावा, काहे बैठी? हाँ, बैठबू ना? नहीं। अच्छा, एक बात बताई पतोहू रानी, हाँ, खिसियाबू बतावा। ना? एक बुरा माले बात रहे, खिसियाब ना। बेटौना सरवा बान आए, आ तू कैसे बर्दाश्त करत हो? का कहे, का कहे? तू का कहे चाहत है, बतावा? देखा पतोहू रानी, तोहका अब हम साफ साफ बतावत ही, तू हमका बहुत निक लागत हू, और तोहार दुख हमसे देखा ना जात बाटे। बेटौना सरवा बान आए, आवा चला हम तू भाग चली और कोर्ट मैरिज कर ली। का कहा, का कहा? कोर्ट मैरिज की तोर से भाग चली? कम से कम अपने बुढ़ौती के लाज रखे होते। ए बुढ़ौती में सठियाई गया है का, जौन पतोह के ऊपर लाइन मारता है? अरे नहीं नहीं, ऐसन कौनो बात नहीं है। और एक बात कान खोल के सुन ला, तोका हमार भला सोचे की जरूरत ना है, ठीक है? हम जैसे बाटी वैसे खुश हई। और आज के बाद अगर ऐसे हरकत किहा फिर बहुत बुरा हो जाए, बतात ही। देखा पतोहू रानी, हम तोरे भलाई के लिए कहत रहे। अरे ससुरी, ई तो अपने ऊपर हाथ ही नहीं रखे देत बाटे, लेकिन हमहू बहुत जिद्दी बुढ़वा ही। हेलो। हाँ हेलो, अरे भले ओले अहू? अरे का भले ही, हमार जीव हराम हो गया है। अरे का भा बताऊ बतिये, तू काहे कितना गुस्सात है, कौन कमी होई तोहका बतावा? तू तो हुआँ जाए परदेस में बैठा है, हियाँ तोरे बाबू हमार जीव हराम करे यहाँ। का भवा? अरे बहुत ज्यादा आग मूते हैं यहाँ। आग मूते हैं, छान ही उतना मूते ना, आग उतना आया कतऊ। तोहका हमेशा मजाके मजाक लागत रहा था। अरे तुहिन त कहा तो आग मूत दी ना। तोहरे बाबू हमको बहुत छेड़ा थे, इनके नीयत खराब चलता है अब। का बात करू बाबू? और का? नहीं नहीं, हमरे विश्वास नहीं, बाबू ऐसा नहीं कह सकते। तोहरे का विश्वास है? हुआँ जाके परदेस में बैठा है, आवा ही घर तब पता चले, देखबे तो। अरे हमरे बाबू ऐसा कह नहीं सकते, तू कैसी बात करता हूँ? अरे जब ना विश्वास है तो आई जे ना घर, आवा घर देखे। अच्छा जब ऐसन बात आई ने, तो हम अजूबी गाड़ी पकड़त है, भियान तक आवत है हम, चला। चला ठीक है, आवा। चला ठीक आवा है। दिखाई दे मुँह धोखा। ठीक बा, ठीक बा। ठीक है। का पतोहू रानी, कहाँ जात हू? जात हू नहाई का? आवा चल नहवाई देई। मतलब अबे कल तोका इतना बुढ़ऊ समझाए हैं, लेकिन तोहरे दिमाग में घुसा ना है। अल्लाह खाए वाला काम कइ दिहा तू। अरे पतोहू रानी, तोहरे फायदे के लिए कहत ही हम। अगर तू हमसे पट जाबू ना, तो एकदम ऐश से रहबू, ऐश से। पूरा जमीनिया तोहरे नाम कइ देब। नहीं, हमको तोहार जमीन जायदाद ना चाहिए, ठीक है? अच्छा, जात हू नहाए, आओ चला हम तोका रगड़ रगड़ नहाई। अरे बुढ़ऊ, तू हमका नहवाउबा? अरे पतोहू रानी, तोहरे फायदे के लिए कहत ही, मान जा, नाहीं पछताबू। तू भौती गाड़ी एकदम पगला गया। लागत है लाते भूत बात से ना मनिहे, रह जो तोका बतावत ही। अरे पतोहू रानी, सड़िए कहाँ रख देत हू? चला पहिनाऊ देबइ। आओ चला। तू पहिना, तू पहिना हमका, तू पहिना हमका, हाँ? तोका हम बतावत ही, लाते भूत बात से ना मनिहे लागत है। ना मत, ना मत, तू हमका कुछ नहीं, कुछ नहीं, बतावा। आ तोहरे लाज शर्म ना आया है? एकदम नीच हो गया है, बिटिया पतोह ना नजर आवत है तोका। एक बात और सुन ल्या, अब आज नहाब वहाब ना हम, बुलाए ही आवत होइहैं, नहू पहुँचे वाला होइहैं। अब आज फैसला होइ जाए, या तो तुहिन रहबा घर, या तो हमहिन रहब, तबही नहाब खाब, बताते ही। क्यों रे? एकदम पगला गया, हाँ? नागिन। का लखट है भैया रे? कुछ पावे खातिर कुछ खोवे के पड़त है। हम उहइ करत ही, पावे खातिर खोवत ही। अब हर बुढ़ौती में मन नाही लगता हमारा, पटोहिया के पीछे जाई टारा रारा, मने मन मुनक्का, मने मन छुहारा, मने मन मुनक्का, मने मन छुहारा। अरे बाबू, पलागी। अरे बेटवा, आ गया, आ गया। हाँ, हाँ। अरे खुश रहा, खुश रहा, बैठ। और बाटा भले बाबू? आओ भले ही बेटवा। अरे का भा? तोहार मेहरारू हमका एकदम परेशान कर के रख लीन बा। का बात करे? और का? उ परेशान कर ले तोहका? हाँ, जब सोवत रही थे ना, हाँ। उ हमरे लगा आके सो जात है। अरे बाबू, कैसन बात करता है तू? अरे सही कहत ही हम। तू एस करत है? हाँ, और का? लेकिन उ तो कहत रहे कि तू करत है। नाही, हम बुढ़ाई जाए बेटवा, ऐसे करबै? तू ऐसे हमका कहत है, हाँ? और इतना ही ना बेटवा, हाँ। अगर हम कतौ जाए लागी थे ना, हाँ, हाँ। हमका हथवा पकड़ घर में लिया जात है। का बात करे? और का? तू ऐसे करत है? हाँ, उ गाँव में हमका बदनाम करे चाहत बा। अच्छा, रह चलत है उसे। का कहा, का कहा तू हमका? कि हम तोका बदनाम करे चाहत ही? तू ही अपने बाप के सुनत हा? तोका हम बताए रहे का? अरे अब बाबू बताओ तो, तू इनका परेशान करत हो। परेशान हम ना कर, परेशान है करता है इतना दिन से। बतात ही तोका। झूठ बोलत बा बेटवा ई। झूठ ना बोलते, हम बताते अपने नैहरे चली जा भाई। अरे नहीं, नहीं, नैहरे वैहरे जिन जा, अब तो हम आए बाटी। हाँ। अब सब कुछ फैसला होइ जाए, ओकरे बाद आई। और का फैसला आज ही होए। हाँ, आओ चलो पहले हम बड़ा भुखान उखान है, कुछ खाए पी ले, बताओ तई। ठीक है, अब हम ही रहबे बिना फैसला के जाब ना। तो बात बताओ, सही सही बात बताओ, बात का है, बात बताओ। का सही सही बताई, यहीं रहा चार दिन, खुद समझ में आ जाए, देख लेबा। अच्छा, लेकिन बाबू तो कहा था, उ हम तई उनका परेशान करत है। हम उनका ना परेशान करे, ओ हमार जीव हराम करे यहाँ। और तो और, आज सुबह जात रहे नहाए, कहेन चला नहवाए दे रहा। कहो तू हमका कहे है ऐसे? बाबू इस कहत रहे ना। और का? लेकिन हमरे विश्वास ना होता है कि बाबू इस कहीं। तोका एक बात बताई? हाँ। उनसे जा कह दिया हाँ। कि हमारे इमरजेंसी फोन आ गया, हम जाते शहर। अच्छा। अब फिर 5 मिनट में लौट के आए, देखे अपने बाबू खान। अच्छा, ऐसन बात है? हाँ। तो ठीक बा। तो दूध के दूध, पानी के पानी होइ जाए। ठीक बा, ठीक बा, हम अब जात ही। के सही बोलता है कि गलत? चलो ठीक बा, हम अब जात ही। हाँ, ठीक है, जा। तुरंते लौटतो हुई। ठीक है, जा। बाबू, हम चलत ही। कहाँ जाता है बेटवा? अरे बाबू, बड़ा इमरजेंसी फोन आई बाटे सेठ के, तुरंते ही आवा, फिर जाओ, तुरंते हम जाते जान। अच्छा, जाता है? हाँ बाबू। चला, ठीक है। बड़ा लेट होता है बाबू, चलते हैं। ठीक, और ठीक। काम समझा दिन बाटी, हाँ। तोका परेशान ना करे, ठीक बा? चला, ठीक है। तोहार गलती ना हो, हम जानते हैं वही गलती है। हाँ, हाँ। हाँ, अब हम समझाए बाटी, टेंशन जिन लहा। ठीक है बेटवा। अरे वाह, अबहीं का अच्छा मौका मिला बाटे। अब इधर उधर ना करब, अब सीधा वार करब, वार। अब हमरे हाथ से कहाँ बच के जाए पाई। चली ते। का पटोहू रानी, बेटवा चला गया बाटी, यही खातिर उदास हऊ का? अरे टेंशन जिन ला, हम तो बाटी। तू फिर आ गया? कहा थे बाबू तोरे हाथ जोड़त है, तू सुधर जिया। अरे हम सुधरब ना, हमरे साथे साथे तू बिगड़ गया। देखा कहा थे, हमरे गुस्सा जिन लगवा, बतात ही। आवा चला, हम तू चानी काटा जाए। कहा थे छोड़ दे बाबू। अरे कैसे छोड़ देई? कहा थे छोड़ दे। काहे छोड़ दे? अरे चाहे जितना तू हल्ला मचावा, केउ सुने ना। का बाबू? अरे कुछ ना बेटवा, ई देखा हमरे साथे जबरदस्ती करत रही। अच्छा, ये जबरदस्ती करत रहे, तू जबरदस्ती करत रहे? नहीं, हम कुछ ना करत रहे बेटवा। अच्छा, अच्छा, मतलब हम मुँह देखत ही, तू कुछ नहीं करत रहा। गया ना तू हुआँ? हम गा रहे जरूर, लेकिन तोहार ये देखे भी देना रुका रहे है। ए, तोहरे बबुआ यहाँ कहत रहे ना, तो का, ए, लाते भूत, हाँ, लाते ना मानी है। देखा था मारत बा? बतावत रहे हमसे, हमारे शक रहा। हम मानत ना रहे कि हमारे बाबू ऐसे कैसे करते हैं। तो लेकिन हमको बताया, सुझाव देखा, अगर वैसे ना कर लेंगे तो बताया। अब तू सही से वैसे करता है, बताओ तू बाबू, मतलब मान एकदम नाक कटाइ दे रहा तू हमार। अरे बेटवा, गलती हो गई। गलती हो गई, अरे सुने रहे, हम लतियाए रहे, इनके समझ ना आई ही। इतना जीव भी वाले हैं यहाँ ये। तोका लतियाए से तू राजू एकदम लतखोर ससुर हो गया है। अरे पटौ रानी, अब हमका माफ कर दे, हम तोहरे गोड़े गिर अरे नहीं, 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 बिटिया के नहीं माना, बस बहुत है। हाँ, हाँ, अब हम जान गए, बिटिया पटौ एक बराबर होते हैं। हाँ, सुधर गया, बस बहुत है। अब सुधर गया है, ठीक है। ये कर्म पहले कर लिया तो काहे लतियावा जाते फिर? आज के बाद इसका कौनो गलती करा जिन, ठीक बा? चलो ठीक है बेटवा, माफ कर दे हमको दोनों जने। हमसे जिन मांगा, वही से माफी मांगा, वो माफ कर दे, ठीक है। बस सुधर गया बाबू, बस बहुत है। चलो ठीक है, फिर आज के बाद इस गलती जिन करा। ठीक है, ठीक है।